राम जी सोवई फूले सेजिया तौ सीता जी जागावई, तौ सीता जी जागावई हो। हो स्वामी भाभी के भइले लालनवा, नैहरवा हम जाबै तौ नैहरवा हम जाबै हो। या देखा सासू अम्मा बैठी हैं, इनका दइ दी जवन जवन लाई यही। नहीं अबहिन बड़कई जिज्जी आइ जइहें तो कहिहें हमरे ताईं कुछु नहीं लाई। आखिर वहू तो इतना कमात धमाती खेते बारी मा, लेकिन कबो कुछु नहीं कहती। हाँ, मार्केट से जावे लाए जाए के, जौन है कि हमहिन सबे जवन सामान लाई थे वही के यूज करे कह दिया। साबुन सोडा हमहिन सबे लाए लाए धरी थी, यही के ताईं आज एक्को बट्टी साबुन वाबुन ली नहीं है। अम्मा के ताईं खाली सामान लइ लिहे ही, अपने ताईं लइ लिहे ही, और घरे के ताईं एक सामान नहीं लिहे ही। अरे समझा करा, अब जाना तू भैया भौजी भले के खेते बारी में लाग रहा थी, मुला खेते बारी में वही घर के खर्चा का, खेते के खर्चा का, यही निखरे चाहे जवन, और कौन सा बड़ा भारी के जीविकापात हुआ थे, बड़ी आमदनी रहा थे, जाहे से जौन है सबका लाए लाए के बेसवाए। अब जौन हम कमाई थे अपन जो कबो जावा करा कुछ खरीदे वरीदे, तो अपन भौजी के लड़कन के ताई, अब अम्मा के ताई, भौजी के ताई, भैया के ताई, सबे के ताई एक एक सामान लइ लिया करा, कम से कम केहू का कहे का तो ना हुए। तुमसे तो कुछ कहबे बेकार है, नहीं भैया भौजी के अपने वकालत करत है, और हमरे कहती तो कबो बोलबे नहीं करते। हटा, चली अब अपने अम्मा लगे, जवन हमका समझे, हमसे बोले चाले सही से। सासू अम्मा, ओ सासू अम्मा। अरे पतोहिया मार्केट से आइ गए, तुमहिन का सोचते रहिन कि पतोहिया गए बड़ी बियर होइ गई, अब इनके जून हुअत हुए, तुम्हारी नास लगाए बैठी हैं दुआरे के देखी आज हमार पतोहिया काव काव लइके आवत है घर में। तुहिन तो यह जवन हमार ध्यान दियत है, और यह घर में हम रही ना रही, केहू कौनो फर्क पड़े वाला नहीं है। तुहिन जय दिन ओका रहबू हमरे घर में, अरे रहबू का, तुम तो रहबे करबू बच्ची, हमहिन जौन है भगवान किहाँ चली जाबे, मुला हमरे जौन है जीते जी तुम हमका कौनो चीज के दुखी ना होए देबू, समझो। और हमार देखा जौने चीज के हमें जरूरत लागत, हर चीज हमका लाए लाए दियत हो। काव काव लाई है आज? अरे मम्मी, हमरे होते हुए तुमका कौनो फिकर ना हुए पाई, तुम चिंता ना करा। का हुआ बड़ी जिज्जी केहू के बारे में नहीं सोचती, नहीं सोचती, हम तो सोचबे करबे। का हुआ वह अपने ताई सब सामान खरीद ली हैं, घर के ताई, तुम्हरे ताई, उनके पास पैसा नहीं रहते। आखिर का हुआ खेत बारी में तुम्हार हमार हिस्सा नहीं है? आय, तुम्हार हमार हिस्सा नहीं, जौन अकेले बेचत खोचत ही, अकेले पैसा सब धरत ही। चला हुआ ऐसे ही मम्मी, हमका तुमका का करे का, हम तो तुम्हरे ताई सब कुछ लाइन यही। देख ले अपन तुम्हरे ताई क्रीम लाई यही, क्रीम लगाबू तो अपन खूब बढ़िया चेहरा बना रहे, और डाई लाई यही अपन लगाए लिहू, बार करिया होई जाई, और रबर लाई यही, जूरा लाई यही, पाउडर लाई यही, मार गर्मी पड़े लाग ठंडा वाला तेल लगाए यही, लाई यही बारे में लगावे के ताई, सब कुछ लाई यही। अपन जौन चीज की तुम्हें कमी हुआ करे, वह चीज हमसे बताए दिया करा, हम मार्केट जावा करे, सब चीज तुम्हरे ताई लेते आवा करी। अरे पतोहिया, का देखे का है, हमें तुम्हरे ऊपर पूरा विश्वास है। जाए अच्छा, एका हमरे कमरा में धइ दिया जाए कि हमरे ताई तनी जुड़ जुड़ एक गिलास पानी लावा तो पानी पी। बड़ी बेर से निहारी है, पतोहिया आवे तो पानी मांगी पी। भैया जा, तुमहू पानी पत्ता कइ लिया जा 2 मिला, और जौन है आराम करा पहुड़ बैठ के। वहीं खेते बारी से आई है तो जौन है कि बनौबे चुनौबे करी है, सारा दिन वही खेते में बैठी रहा थी, काम में कौनो टहल थोड़ो करा थी, वहाँ वही पहुड़ के आराम करा थी, हम सब जाने थे इनके। अरे अम्मा, तुम तो जानो तो खेते बारी में कतना धंधा रहा थे, तबहूँ पता नहीं काहे के ताई भैया भौजी का हमेशा चिल्लातिन रहत हूँ। आखिर जानत हूँ, 2 मिला खेत बारी ना संभारत, केहू संभरे ना, और जितना खेते में निखरत है का करबे करें, कहूँ दवाई का है, कहूँ पानी का है, कहूँ खाद का है, कहूँ पास का है, कहूँ निर्वही गोड़वही, यही तीनम्मा सब पैसा लाग जात है, तो का करबे करे दू जने बेचरऊ। परेशान तो रहत ही, देखत यह भैया के जौन है कि शरीर कौन इतना हुआ चली जात है, वही खेते में खाए पिए के ध्यान नहीं देते, और तुम तबहूँ और जौन है कि भैया भौजी का कहत हूँ। अच्छा चला चला, तुम चला, बड़ा चला है, बड़कऊ बड़की हमसे ज्यादा वकालत ना करा करा, जौन है कि नजनी का इनका दई दिया है 2 मिला, जौन हमेशा उन्हें गुणगान गावा करत ही। तनी अपने पैर पे खड़ा होई गा, पैसा बचावे सीखा, नहीं भाई भौजाई ना काम दे, समझा, पर जौन है मेहररुए काम दे तुम्हें। सासू अम्मा बैठी है, कुछ चाह नाश्ता मिला छोटका दीही कि नहीं दीही है भाई? हाँ हाँ, तुम तार के अउतिन यहाँ, तुम तार के अउतिन यहाँ, जवन छोटका हमें चाह नाश्ता दिए। हुआँ आराम से सोवत रहू जब से गयू सबेरे से भिनसरहिन से। और जौन है हमारे छोटकी घरे कतनी टहल करिस, चौका बासन सबइ चीज करिस, और जौन है गए रही न जनी काव काव घरे में खतम भा रहा बा सब सामान लावे। और तुम जौन यहाँ जौन है सुबेरे से निकल लिया तू खेते का, हुआँ जात पसर के सोवत हू, और जब सभी ओका संझा हुए का होवत है तो फिर आवत हू, हमारे छोटकी जौन है खाए पिए के व्यवस्था सब कइ लियत है, तो आवत हू फिर घरे के टहल के ताई इतना जेंगर चोराए रहत, इतना जेंगर चोराए रहत हू ना कि का बताई तुमका। तुम्हारी रहे गए रहे हमरे घर में कौनो फर्क नहीं पड़े का, समझियो? अरे सासू अम्मा, या तुम का कहत, यह बासन चौका तो सबे टहलिया हमहिन कइ के गए रहिन है, और जौन है सब कुछ कइ के गइन है अपन। हम कहें कि अपन संझा के उबे तो बनउबे, और खेते में 2 बीघे तो निराइन जब से गइन, गोबर टारिन, गोरुअन के चारा भूसा करिन, तो फिर आइत है सब्जी वब्जी लइके और सौदा वौदा कइ के लदा दिन, तब से निराइन कतनी दूरी। और तुम का कहत या अम्मा कि हम कुछ करबे नहीं करित? भला बतावल, खेत बारी आखिर सम्हारे के है, खेत बारी तो हमहिन सम्हारे यही। अब जौन है कि तुम्हार बड़कवा बेटवा जौन है खेतन बारी में करत है, वही के ताई वाके कौनो आइलो नहीं है। और छोटकवा बेटवा भाई कमात है, ड्यूटी करत है, पैसा लावत है, यही के ताई ओके वैलू है। और जौन है कि बड़कवो बेटवा तो अपन जौन पैसा कौड़ी पावत है, घरन के खर्चा में, खेतन के खर्चा में लगावत है। अब ज्यादा नहीं बच पावते अम्मा, तो का करी हम? अच्छा बस करा, बस करा, हमसे ज्यादा रोना रोवे के जरूरत नहीं है कि कितना चंट चालाक है, हम सब जानी थे, हम सब जानी थे। 80 साल के होइ गए ही, हम सब कुछ जानी। तुम कितनी चतुर है, छोटकी से हमरे कितनी चतुराई करत हो, हम सब जानी थे। जा जल्दी से जाए के खाए का बनावा जाए के, नहीं का हुआँ हमार छोटकी खाए का बनाए ले तो फिर तुम बनाओ। यही के ताई पछाड़ी खींचन रहा तू कि छोटकी बनाए लिए, हमें बनवाइन का ना पड़े खाए का। का जनी अबे नानी हमरे का करत है, इतना दिन चढ़ गा है, खाए पिए के इनके बनावे के रोजी नहीं होते कि जल्दी से अपन बनाए चुनाए के सब टहल वहल कइ के खेते कइ के निसकी, जौन है कि भूखे पियासे बैठा रहे, घर में हमें खाना मिले ताई नहीं होते। अब भाई हम छोटकी पतोहिया कुछ कहू नहीं सकित, और कही आखिर का भाई, वह सब सामान हमरे ताई लावत है, तो ओको थोड़ा कुछ कह सकित, कह सकित नहीं, बड़के कह सकित है, नहीं छोटकी पतोहिया कही। मुला भाई वह पैसा नहीं जोगौते, वह हमार सामान पहले लाई और चाहे बादे में हुए। ले सासू अम्मा बनाए लीना खाए का, ले खाए लिया, तो फिर हम चली अपन बासन चौका कैली तो खेते कैली निखरी। अपन धंधा बहुत है खेते में, बरका है सब निरावे गोड़े लाए के भा है, मार घाम के होई जात है, जितने भिनसारे निखर जाए उतने भले रहत है, नहीं घाम होई जात तो घामे में मन तिनको भे लागत है नहीं। या कावे बने के लाई है, या कावे बने के लाई है, मरीजन वाला खाना, हम कौनो मरीज यही है? कौनी दिना के तुम खाए का बनावे लागो? पहले तो आई हो तो नीक नीक बनावत रहो, मारे झार परसन ताप के दिना खाए का बनावे लागियो। का भा है अम्मा, खाए में का भा है? अपन रोटी बनाए हैं, सब्जी बनाए हैं बोड़वा के, और सलाद काट के लाई हैं, सब कहो घिउ लगाए हैं। कमी कवन यहाँ खाए में आखिर? आखिर गाँव में यही दिना खाना मिलत। अरे चाहे गाँव हुए चाहे शहर हुए, का हुआ रोजे केहू नीक नीक बने खात, पूरी सब्जी रोजे खात है? तुम तो वही मेहरारू के गुलाम हा, मेहरारू के गुलाम। महतारी वहतारी अब तुम्हरे नहीं है, तुम सब का भुलाए गा। अब तुम वही मेहरारू के गुलाम हा, गुलामी करे जिंदगी भी यही दिना। हम जो कही रहा का बने के लाई है तो वकालत ये हमसे करत है। हमार जौन छोटकी पतोहिया छोटके बेटवा है ना, जौन है छोटका बेटवा चाहे जौन होइ जाए, मुला मेहरारू कइती कबो बोलत नहीं, जौन है कि मुला तुम जवन है यही के कहे में आए गा हा। अरे अम्मा, तुम काहे ताई हमें सबका हर घंटा सुनौतिन रहत हुआए? हम सब आखिर तुम्हार बेटवा पतुआ ना ही, आखिर तुम्हार पतुआ ना ही है। तुम इनका हमेशा छोटकई पतुआ से अपने तुलना करत रहत हो। आखिर कवन कमी है इनके अंदर? घर के सब टहलिया तो यही संभारे यहाँ, यही करत यहाँ, घरो करत यहाँ, खेतो करत यहाँ, तबहूँ तुम हमेशा इनका सुनौतिन रहत हो। आखिर अब देख लिया, खेते से आई, छोटकी पतुआ तो घरे में रही ना, बनाई दिहिस खाए का। अब ये आई बनाई के लाई यहाँ तुम्हरे ताई सब्जी रोटी सलाद वलाद काट के, तो शांति से खाए लिया, ठंडा ठंडा पानी पी लिया, आराम से पहुड़ा बैठा। मुला तुमका बिना कलियस करे, बिना चार बात यह का कहे, जैसे सुकून ही नहीं मिलते। यह देखा, यह देखा पतुआ का हमारे, शाबाश पतुआ शाबाश। आपन जौन है जतना शब्द है मुँहे में, सब डाल के लाई है हमरे बेटवा के मुँहे से उगलवावत है हमरे सामने। बस बस, होय बीती तुम्हार, होय बीती। अब तुम इन्हीं के वकालत करे जिंदगी भर। हमरे समझ में नहीं अउते, खेते में कतनी टहल रहत है, कितनी टहल रहत है, सबेरे गए संझा के आवत ही, तबो टहल नहीं चुकते। हम सब जानित, हम सब जानित हुआँ का हुअत, चार ठैया मेहररुअन का बोलाए के परपंच हुअत, परपंच, और कुछ नहीं हुअत, हम सब जानित है, तुम हमका ना बताओ। कान खोल के सुन लिया, जब यही घर मा रहै का है तो हमार हुकुम मानै के परे, जवन हम कहब तवन तुमका करै के परी, नहीं यह घर मा रहै मिली न तुमका दू मिला का, हम बताए दीत है। हाँ, ये तो जौनी तिना हमार जौन है छोटकवा बेटवा, छोटकई पतुआ रहत ही, वही तिना रूल नियम कायदा कानून सीख लिया दू मिला। हमसे ज्यादा कचर कचर जबान न लड़ावा करा, हमें जबान लड़ावे वाले लोग बिल्कुल पसंद नहीं है। अरे सासू अम्मा, मुला यहमा केहू कुछ कहत हो रहा है, यहमा इतनी लड़ाई झगड़ा करे कवन जरूरत है? तुम तो हमेशा यह घर में रहा कहा लागत हो, आखिर का घर हमारे सबके नाम आए? नाही, नाही, तुम अपने जौन है नैहर से आवे लागी हो, तो अपने बाप से पट्टा लिखवाए लाई हो, आए? अपने बाप से पट्टा लिखवाए लाई हो कि हमरे ताई एक ठैया महल ठाढ़ कर दिया, वही में हमें जाए के रहबै। या महल तुम्हारिन तवाए, महल तुम्हारिन तवाए, तुम अपने मायकेन से तो लइके आई है, तुम्हार नवाए, बस बड़ी चली है, हमारा नवाए बतावत यह, तुम्हारा नाय महल या। अब रहा भाई, हम निसरी रहे घर से। मजा आइ गे लड़ाई देख के हमें तो। यही के ताई हम अम्मा को उकसायन रही थी कि जौन है जबे हुए तबे जिज्जी का सुनावे करें। आजो गजब के सुनाई सुनावत यहाँ, यही मौका है, हम बढ़िया नूडल्स बनाए, यही लइ जाए के अम्मा का दइ दी, हमसे और खुश होइ जाए। अरे सासू अम्मा, काहे के ताई इतना गुस्सा है? अबहिन तुम्हार बीपी वीपी लो हाई होइ जाई आखिर, तो जौन है तुमका दिक्कत होई ही ना होई, तुमहिन का दिक्कत होई और केहू के ना दिक्कत होई। और जौन है ये सब तो आराम से खइहें पीहें, जाए के वहीं आराम से सोइहें, और दिक्कत तुमका होई। यही के ताई चाहे जे चाहे जवन करे, तुमका जवन खाए पिए के रहा करे, वा तुम हमें बतावा करा, हम तुमका बनाए के देबै। और गुस्सावा ना करा यह तिना बिना फर्जी में। बीपी लो हाई होइ जाई तो परेशानी तुमहिन का होई। और जौन है वहका मन हुए खा, ना मन हुए ना खा, या नूडल्स बनाए के लाई ही, यह का खा, तुम खाए के बतावा कसक बना टेस्टी टेस्टी। अरे पतोहिया, ये घर में तुमहिन तो हस हमार सुने वाली, और यह घर में आखिर हमार है के सुने वाली? देखा, मन का नानी कहिन खाए का बनावे का, तो लाई यहाँ बोड़वा का सब्जी रोटी बनाए के, अपन कुछ नीक नीक नहीं बनवत बनत रहा है। ला पतोहिया ला, का बनाए है? चाउमीन या? चाउमीन या? ला, हमें चाउमीन तो बहुत पसंद है, ला खाई चाउमीन। जौन है कि तुमहिन हमारे मनपसंद चीज लाए पावत, बनाए पावत, सब कुछ कर पावत है। इनके रहब गैर रहब बराबर है हमरे घर में। ले अम्मा खा, और खाए खोए और ले लियो। देख लिया आँखी गड़ा के, देख लिया ठाढ़ी यहाँ। यही तिना बनवा जात खाए पिए का समझो, वा चीज बनवा के जौने का नवो भूख रहे तबो खाए लिए। तुम्हारी तिना नहीं मारी जन के खाना लइ जाके आगे धई दिए, खाए का मन का है चाहे ना का है, फुर्सत मिली तुमका तौ। जौन है कि हमार देख लिया छोटकी पतुआ बढ़िया बने के लाई है, खाए जाइत है अब। का बहिनी जीजी हरियो, तू सब दिन देवरान जेठान महा तू यही तिना बड़कई है एक्को जनी। आखिर देख लिया, यही तिना के आए छोटकी पतुआ और छोटको बेटवा बहुत मने भाए हैं। हमार सबके देख लिया, हमका सबका कौनी तिना करे हैं। आखिर बतावा ले, अब हम सब भाई शुरुआते से ही खेते बारी में लाग यही, जौन है कि नहीं ज्यादा कमाए पाइत, पैसा नहीं निकाल पाइत, जौन कुछ पैसा मिलत जुलत है, घरे के खर्चा, खेते के खर्चा में लाग जात है। अब केहू के मन चाहा सामान नहीं लाए पाई तो का करी बहिनी हरियो, सारा दिन खेते में जुटी रही, खेते से आई घरे में करी, तबो देख लिया सास हमरे हमहिन का सुनावा करत ही। और छोटका का नौकरी लागी है, अपन 10-15-20 हजार जवन पावत ही, जौन है कि काहे और के खर्चा में नहीं लगौते ही नहीं का जवन कुछ चाही रहत तवन लाए के दियत ही, अपन जवन कुछ लिए के रहत है अपन लियत ही छोटका। तो आखिर बतावा हम का करियो, चाहल तो कौनो ना कहे, और अपन जवन खाए का मन कहत है, और चाहे चाउमीन या सब चीज का हुआ नुकसान नहीं करते, घरे खाए पिए के ना बनवे के चाही, खाना पीना दाल चाउर रोटी सब्जी। मुला देख लिया सब्जी रोटी हम बनाए के लाइन तो कौनी तिना नखरा करी। जब हुआ तो कहा कि बहिनी हरी यही घरे में रहाए को हुए, भला बतावल कहाँ जाई? और भाई बहिनी हरी अब ज्यादा यही तिना करिए तो घर छोड़ के जाइन के पड़े कि नहीं बहिनी, चाहे कहूँ रह के अपन कमरा लेके हुए कोनो नौकरी चाकरी कर ली है। और जौन है यक्के जूनी खावे मुला के तिना सुनत सुनत जीव कचुआए जाए तो घर छोड़ के जरूर कह के निकल जावे। तो फिर भाई बहिनी हरी छोटका त लाई है, अब चाउमीन वाउमीन बने के सब केहू खात पियत जात है। अब चली हमहू जौन है जौन रोटी सब्जी बने यही जाई खाई पी, इनहू के दे दी खाए पिए, आखिर खाए पिए बिना तो कौनो टहल सपरे ना। हाँ तो भाई बहिनी जीजी हरू बताओ जरूर कह के वीडियो कैसी लगी। वीडियो पसंद आई हुए वीडियो को लाइक कर दिया जाओ, चैनल का सब्सक्राइब कर दिया जाओ, जौने दूसर वीडियो सबके पास जल्द से जल्द पहुँच जाए।